सुसु सु करे के रहा का? तहूँ चलवाइए रहे का? ई तोहरे साफ साफ देखात बा, कितना बड़ा बा। अरे, ई साफ साफ के बात करत हू, ई इतना बड़ा बड़ा देखात बा। का बताई, बैठे बैठे सरवा जीरा उबिया गए एकदम जवन बा। बोला रे, जाई क्या रच? आज देखवाऊ जाए के डॉक्टर खिए। अब गजुधरा कही जवन बाटे है, देखी घोड़ा के साथ घूमत होए जवन बा। अब एका बोलाई लिया के जाई हम। रसकोला रिन ले जवन बा, करिहैं ये जवन टूटे लागत है एकदम। अरे राम। आहा। का बताई, जवन है पड़ोसन का आदमी के आँखी के ऑपरेशन भवे, एको दिन गबो नाई भे, हम कहे जाई आज देखी आई। सोचत है, नाई कहीं अउबो नाई भई। का भैया, आराम बा तोहै? के आ? अरे हम हई हो। अरे भौजाई तू? हाँ। अरे बा आराम है जवन बाटै है। कब का भवा है? कब भवा है? हाँ। अरे गदेला उदेला जैसे गदेला भाई ऐसे पूछत हो। अरे भाई आँखी के ऑपरेशन में मतलब कब भवा? अरे तो हाँ गजब बोलत हो भौजाई। अब अरे करीब एक हफ्ता होइ गया। हाँ। अब आज जवन बाटै है डेट बा, अब वही गजोधरा जवन बाटै है, अब वही कही आ लिया जाए जांच करावे फिर। हाँ। तब अब चश्मो आज हटावे कहे हैं कि मतलब आज हटाई दी है। अच्छा। तब और बाटू भले? हाँ, अब ठीक है, हम कहे जाए देखी आई। देरानिया देखात नाहीं, कतौ गई हैं का? ओए, कतौ वहीं मकमकात होए। ई का बोलत हा तू? अरे, बोलत का वही काम भौजाई। हम आपन करत होइहैं जवन है। अरे, कवन काम करिहीं जवन वही जवन बाटे है, जब जोराइत है, पेशाब लागत है, तो हमका जवन बाटे हो खाली नाहीं पौतीन, जवन बाटे है मुतवावे बिदु, हाँ, वो काम का करिहीं जवन बाटे। अब कामे खलियात होइहैं, तब तोहरे लगे आत होइहैं। वो तो जवन शुक्र बा गजोधरा के बेचारा लिया के जात है। हाँ। तोहरे अब फिकिर करत रहे, वो आई गए। अरे, पड़ोसन आई हैं। कहाँ बाटिन? का बहनी? बैठी हैं। देखे आई है कौन? हाँ, आए हमके देख ले, तोहार तो पता ही नहीं रहे। काम करत रहे बहनी, का करी, दू लड़के हैं, हम काम रहा। अब्बे के देखत रहन कि आई नहीं पिसा। अरे, तै कहाँ रही रे? कहाँ उधर के देखा था, कहाँ रहे? घर के पूछे। अच्छा। आ ये तै? नहीं। अरे, जवन बा, अब देखा है, भौजाई देखे चली आइन हमें। कैसे अच्छा हाँ। भौजाई उधर की देख लेता, हमें ना देख पावा। अरे, त हम अवजिया चीन्हत ही जवन बा, रात बिरात हम उनकरे हियाँ जाइत है। ई का हुआ, रात बिरात जात उनके हियाँ? का करे जात है? अरे, ये गलत है, तो हमेशा गलत ही जवन सोचत है। ना जाती है, तो का करे जात पड़ोसन हियाँ? हम कहा तही बगलेन के भौजाई हैं, जैसे बोले बतियाई चला जाइत है। हैं? बाहर जिन करतो है, एक तबीयत हमार खराब बा। तबीयत खराब बा। तो और भौजाई, बाटू भले न? हाँ भैया, ठीक है बा, उहे तो है। ऐसे देखत हूँ, बात बात बाज जात है, हैं? अरे तू बोल बा जिन तो बतावा, ये हमारी मुँह लिया गई है। देखा भैया, तोहारो मेहरारू है, अगर ना वो करिए का दूसर के करे? चल भाई, अब बारिश हो, हमार कपड़ा भीजे। चल ठीक भौजाई, जा, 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 जा। कहो। हाँ। ई बतावा, हाँ। आज दवाइये जाए के रहा तो है ने? हाँ, जाए के रहा का, हमरे संग चलवइया है का तैं? नाही, चलवइया नाही है हो भगवान, बासा जाबे। कैसे जाबे? का बात कही? हाँ। अरे भगवान, चपहरे ले आ गए का है? हाँ। बस तोरी का बताई, आज हमका डेट रहा जवन बा डॉक्टर बुलाए रहन देवा, आँखी पट्टी उट्टी खोलते हैं जवन बा। गजोधरा के बुलाओ, घोड़ा के सार वहाँ कतौ निकरा होए जवन बाटे, उ मकमकाई, हैं? रात बुलाओ। पानी पटाए दे। हाँ। अब लड़के हैं, खेलत हैं। अच्छा। अब है तब जाया। का हो चाचा? कौनी वो बोलत कहाँ बाटे? या हो, या हो। अच्छा, यार बाटे? हाँ। कहाँ रे? अरे ये घोड़ा के सार, कहाँ से गए रहे रे? यहीं त रहे। यहीं रहे। जवन भी देखत है भगवान, जवन भी बरसई लागेन, दवैया कैसे आए? चली क्या लिया की? ये घोड़ा के सार मारे के लखे है तू पनिया में। सुन, कहाँ था ही ने? हाँ। हमरी जोरान है। कहाँ पनिया में जाबा? यहीं कतौ यहीं करा देते जाने, बड़ी तेज लगी हमरे। चला। हाँ? चला, यहीं से ये। ये बा। हथियारवा हमार। चला। अरे ते। चल जा, चल। अरे, बस कहाँ यहीं लिया कहीं जात है? बस यहीं कहीं लागे पानी बरसत बा। अच्छा, ठीक बा। ए, हथियारवा पकड़ हमार। हाँ, ला, पकड़। अच्छा, ठीक। का यार चाचा, कैसे करत ह? तोरे कुल पैंटो पावत बा। जा घोड़ा के सारे नाही थे, जवन पे देखत है, हमार वह बहरे जात बे एक धार कई के, उ बौछार आवत बे। अच्छा। चल, हम कही भे, हथियरवा रे, हथियरवा कहाँ बा? हाँ, चल। चला। ठीक है। कहाँ बा रे तख्तवा? यहीं बैठे। बैठी? हाँ। चाचा हो। हाँ। अब तू बैठे रहा। हाँ। हमरे लाग भूत, हम जात ही। कैसन भूत रे? अरे उहे भूख लाग हमरे। हाँ, तो ये बोल ना, घोड़ा के सारे नहीं थे, हमेशा भूत और परेत। जा, जा खाना खाई ले। ठीक है। सु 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 करे के रहा का? तहूँ चलवाइए रहे का? ई का बकवास बोलता हो हस में? अरे, तै तो हमेशा गलत ही समझत है। हमार मतलब है, तै लिया चलवाइए रहे का, हमका करावाई? हाँ, तुम्हें पूछत रहे ना, बकवास कैसे बोले लागत है? अरे राम बतावा, गजोधरा आए रहा लिया के गवा ही करवाए से, हाँ? ऐसे बताए ने। तब गए करे भी तो तू घोड़ा के सार कहा तो कहा तू पैंट वो कह दिए थे अपने, हैं? ए हो बतावे कहत बे। अरे बौछार मारत रहा जवन बा, बौछार से भीजा है। बारिश होत रहा, बौछार आई है। अच्छा ही बतावा। हाँ, पूछा। तोहार अखिए डॉक्टर कैसे खोलन है? डॉक्टर हमार अखिए कैसे खोलेन है? हाँ। जानत हूँ? हाँ। एक ठे लोहे के सलाई रीच लेहे रहेन और 10 और 15 के पाना लेहे रहेन, वहीं से खोलत रहेन और जान ला इतना मुरझाई गया रहा कि मट्टी के तेल डारे के तब खोलेन है। का हसना बहुत बात बोलत रहा हो तू। जब देखा तब एक नहीं सही से बोल देवा करे। अरे तोहू जवन बात है गजब तो पूछत हू कि तोहार अखिए कैसे खोलेन है? तोसे बोले बेकार एकदम। तू जैसे खोलेन ओका वैसे बतावा ना, रिंच पाना लेके बतावा। अरे तोहका ये से पूछे के चाही कि तोहरे अखी के ऑपरेशनवा कैसे भा, कितना खर्चा लाग, एका कुल तोहे पूछे के चाही। अब तू पूछत हू कि कैसे खोलेन है, तो हमहू बतावत ही कि रिंच लगाए खोलेन है। हैं? इतना तोहसी ने बैठा रहबा, उपा रहबा, लेकिन तोहार मुँह बंद ना रहे, उल्टा सीधा बोलते रहबा। कहाँ तोरे मुँह न जवन बा फेविक्विक चपका रहत है। हैं? क्या बोलत हो? हमेशा तहूँ जवन बाटे है, बोलत रहत है, पोकरात रहत है। तबे पड़ोसन कहबे करत ही, तोहार दुलाहू छिनरा है। कवन कहे से रे? आज जब पड़ोसन आए रहन देखई। अरे उनकरी ऐसी के तैसी, वह जवन बाटे वह पहुँचब हम उनकरे घरे। जा ही लकड़ीदार तोरे ओट देही। घरा हमसे बोल ले बस, अब थोड़े बोल नहीं क्या। अब दिमाग जिन हमार खराब कर, ठीक बा? बिना बहुबात के बहुबात जिन फानू अब। बतावत हन, कहाँ आवत हन, ई छिनरात रहत हन। जना ये आँख खोलाए हन, तब से बंद हन। ज्यादा बोलवाओ जिन, खपड़ोई दर्द करे लागत है। हाँ? हम ई कहे ने, हाँ। हम जात है, हगई मुतई खोद बोलाया। ले तोरी मेहरारू की। हम जात बतावाल हो, ऐसन ऐसन त भाषा बा। हाँ? ऑपरेशन का करा है, जिए के अपने बवाल करा। चल तही उलरब जवन बाटे है। हैं? हथियार बा हमार जवन नहीं था। बीड़ी सिग भैतरा आँखी के ऑपरेशन कराए हैं। चली थोड़ा देखि आई, एक दिने मौका ना मिलता है। सरवा में है क्या लागत है? का बताई, उलरे उलरे सरवा एकदम हालत खराब हुई। अब बैठिन जाए क्या रे? बैठ ले रे जवन बाटे है। अरे राम कमन बता ले हो। का बेटवा बाटा भले? अरे मौसी तू? नाहीं भैया मौसी ना होई, तोहरे बगले छई। अच्छा, अरे चाची, और बाटू भले? हाँ। चला ठीक है, चाहे। हैं। बा, हमहू ठीक है ठाक ही जवन बाटे है। आज डॉक्टर बुलाए रहे, चेक कर देना अखिया हमार। अच्छा, आराम बा? बा, आराम बा, ढेर आराम बा, जवन बा। अब आज डॉक्टर बुलाए रहे, लेकिन भगवान जवन बाटे बरसाई ले आ गए, यही के नाते अब जाए ना पाए। और जवन बा, गजोधरा हमार जवन बाटे, अब उहे लिया जाए। आँखी के ऑपरेशन है बेटवा, सेवा पानी होए, जल्दी ठिकाए जाबा। और जल्दी ठिकाए जाब चाची, अब का बताई, जवन बा, एक जनी बहिन के झांसी के रानी जवन बा धमकी चमकी दे के गइन है, हैं? का ठिकाए जाबे हम, रच के बोले है जवन बा, जैसे गोजी उठाई के मारे दौड़े, हैं? ई त हाल ही बाटे है। अब वहीं के गइन है। का ठिकाए जाबे, बा कुछ आराम जवन बाटे है। अब इहे पनिया निमुस जाते त जाइत हम रच के डॉक्टर बुलाए रहन देखावे, हैं? और तब बाटू भले न? हाँ, बाटी भले। चला ठीक बाटे। अब देखा हमहू घूमे टहरे ना आए पावत ही जवन बा, अब आँखी का ऑपरेशन होई गए बा। अब ठीक ठाक होई जाए तब आई तोहरे उसै कोरी जवन बा, हैं? अच्छा बेटवा, हम चलत है। हाँ। तू ओलर के आराम करा, हमके गोरू को कोयर पानी करे के बा। ठीक, ठीक महतारी, जा फिर, जा, जा, जा निकर, जा, जा। हाँ, ओलर चलत ही हमहू जौन बाटे है। का ओलर जौन बा, अब बैठा रहा कुछ देर तक ऐसे, देखा जाए। पनिया निमुस जाते तो गजोधरा कही जौन बा, लिया चलत हमें। भगवान निमुस गयन का लागत है। बुलाई गजोधरा के जौन बाटे है, लिया चले। गजोधरा! ए गजोधरा! अरे घोड़ा के सार, निकल के लागत है, मकमकाए का लागत बा। अरे घोड़ा के सार नहीं तो आवा जल्दी से। हाँ, बोला। आई गए? हाँ। ये बताओ। हाँ? देख पहले पानी निमसत नहीं आई। अरे हाँ, पानी निमस गयो। चल, ले चली। चल, हाँ, फैली ले ले। हाँ। अब फैली ले चल, जौन बाटे है। चला, ठीक बा। हाँ, जे। रुको, हम फैली लेके आवत हई। हाँ, लेके आओ, जल्दी लेके आओ। चाचा। हाँ। ये फाइल लेके आ गए ही। हाँ। अपन हथियार उठाओ, चला। चली? हाँ। हाँ, चल। कहाँ बारे हथियार हमार? ये बात आई। कहाँ? ला। अच्छा। हाँ, चल। चला। चल। अरे राम। अरे गजोधरा। हाँ? यही कतौ खाई रही रे? अरे राजू, खाई न हवे, सीढ़ी है, चला। अरे तो ये बताए। अरे राम। चला। बस, बस। उतर गए ना? हाँ। चल, गड़िए रे तो कहाँ बा? और सामानो या, चला। अच्छा, ठीक बा। चल चाचा, आओ बैठे। हाँ। अरे राजू, हंडिलिया यहाँ बाटे, वहाँ कहाँ बैठे था? बे घोड़ा के सारे, नाही ते तिही नाते कहे पकड़े रहो जौन बा। कौन ओरी हंडिल बा? क्या हो? दे तेरी, अब उतार हमका। अरे तेरी की, कैसे उतरी रे? ऐसे आवा। घोड़ा के सारे, नाही ते यही नाते कही थे। बैठे। फैलिए हमार ले है? हाँ। अच्छा ठीक बा। कहाँ बाटे रे? यही बाटी। अच्छा, बैठी? हाँ। चाबी भी ले है? हाँ, चाबी ले है। अच्छा, ठीक है, चल। चल गजोधरा। आराम से चले, घोड़ा का सारे, जौन पानी सानी बरसा बा, ना? अरे, तैं चलाइन न पावत है, का बताई हम? हैं? आराम से छोड़, बस आराम से ऐसे। उतर रे गजोधरा। हाँ। आहा। उतरा। चला जना, डॉक्टर जवन बाटे है, चश्मा उतरवाए देहे ना, देखात बा बढ़िया। जवन बा, हैं, झंझट छुटी कैसे जवन बाटे। हले ई फाइलिया और दवाइया जवन बाटे है, ले चले कर रखो एमे। आवा। ठीक। चलो चाचा, अब यहीं आराम से बैठे, पंखा चलत बा। हाँ, हाँ। ठीक? हाँ। अब हम जाते ही खेलाई। चला ठीक बाटे, जा फिर। ठीक है? जा, हम बैठे थे यहाँ, हवा लागत नहीं, जा। हवा लागत, बढ़िया लागत हवा एकदम जवन बा। का हो? अरे का हो? दवाई से आ गया? हाँ, हाँ, दवाई से आई गए भाई, चश्मा डॉक्टर उतरवाए दे हैं। देखा लिया? अरे एकदम जान लगे, एकदम बढ़िया फरियाए लाग एकदम, हैं? अच्छा ही बतावा, तोरे आँखी देखा लिया खूब साफ साफ। हाँ, हाँ। अब हगावे मुतावे पड़े न तो है। ई का हुआ है रे? ई का हुआ है? रोज हगावे मुतावे पड़त रहा। उहे बतावत है। हाँ, का भा तब? का भा? आँखी देखात बा। हाँ। अब जा पड़ोसन खिए भौजाई जौन तोहार हईन, हाँ। रात रात जा छेड़ा। अब तो आँखी देखाई लाग ना। यही रह गया रहा ताना मारे के जवन बा। और का कहब तो है? मतलब हम ठिकाई गए ही तो घूमे टहरे ना जाई, हाँ? भौजाई खिए ना जाई। घूमे टहरे मनई जात है, दिन के जात है, 5 मिनट, 10 मिनट काम पे चला आवत है। ना तो जाबा रात रात छिनराई गिन चला जाबा। और उनकर माँ से चला गहन कमाई, बाटन नाई। अब तो चला ठीक बा, अब गरगराई भई हो तो जाए हटा। हाँ, हम तो जाते ही हैं। अब तो ठिकाई गया है ना, हमार काम ना आवे। हाँ, हाँ। हाँ। हाँ, निकल ले, निकल ले, निकल ले। हाँ, जात है।